कहाँ अंग्रेजी दारू मिले? कौन कौन पिए थे दारू? दारू क्या होता है? प्यारे। क्या हुआ? ये बताओ, अभी कितनी दूर है तुम्हारा घर? बस, ताजमहल नहीं दिख रहा है। यही है ताजमहल, आओ सामने दिखाता हूँ। प्यारे, अभी कितनी दूर है? अरे, यही तो है हमारा ताजमहल। ये ताजमहल है? अरे, पहले अंदरवा चलबू, तब तो पता लगे कौन ताजमहल है। Oh my God! अरे, ये क्या हुआ? आपको दिख नहीं रहा है, आप थोड़ा नीचे सिर करके चलो ना, ये अपना वो नहीं है अमेरिका। चलिए अंदर। कैसे करूँ? ऐसे? हाँ, नीचे मुंडी। हाँ, अब चलिए। ये कैसा गाँव है? आओ। बाबू प्रणाम। ये कहाँ मुझको लेके चला आया? प्रणाम पड़े। का रे, हुआँ दिया, कतौ शहर वहर कपड़ा उपड़ा ना मिल रही क्या? का भा बाबू? जवन तैं हियाँ चड्ढी पहिर के चला आए। हाँ। अमेरिका के पूरा फैशन है। नंगा ही चला आई होता है। का बताई इनका, कैसे समझाई इनका? ई न्यू फैशन आए बाबू, न्यू फैशन शहर के। अच्छा, नाऊ फैशन आए नाऊ। बताओ तो अगर नउआ काटस ना, ये लठिया बोरे, ये लठिया ले चार लाठी ओकरे गड़िया मारी हो जा सही ससुर नाती। के काटस बताओ तो? अरे बाबू, कैसे बताई तोहका? नया फैशन आए, नया। अच्छा, तबे तू नंगाई चला गया यहाँ। यह उतार दे होता तू, तब ठीक लागत। सुनत है, एक काम कर, जा बस्ता उस्ता धई के, इतना दूर चल का या जा, आराम करा। नाहीं, नाहीं बाबू, पतोहियो के लिए आई तोरे। काऊ के, काऊ के? पतोहिया? कवन आए पतोहिया? कहाँ बा, देखाओ हमऊ के। तोरी ना, वो ना आए वैसे, जैसे तई आए बाटे चड्ढी पहिर के। रुका बाबू, बुला दे। इलू, ए इलू। क्या है? इधर आओ। मेरा सर दुखने लग गया था वहाँ पर। अरे बाबू हन, गोड़ ओड़ धइला। बाबू, बाबू क्या होता है? फादर, फादर। अच्छा, फादर। हाँ, हाथ गोड़ ओड़ धइल, गोड़ ओड़ धइला। क्या हुआ? मैं पैर नहीं छूऊंगी, मेरी इंसल्ट हो जाएगी। देखो तो इनका पैर कितना गंदा है। अरे पागल, तू ना जनतू। ई देहात है, देहात, परंपरा है हियाँ की। गोड़ धरा, गोड़ धरा, मुड़ ला। अब मैं ऐसे ही रहूंगी, बता दे रही हूँ। का रे, तै जाई पतोह लइ जाई बाटे। ई बकरे न बोले के सौ न चले ढंग। एकरे कुछ पता होता भाई? अरे बाबू, गुस्सा जिन, गुस्सा जिन। गुस्सा, इनकर पहनावा देखे, इनकर मुँह देखे, चश्मा उश्मा लगाई के आई बाटिन। अरे बाबू, बैठे, बैठे, आराम करा। अबे उन शहर के हियाँ कुल के बारे में पता नाहीं उनका। बताए दिए सही ना, हमसे बुरा के होए ना, आवत देर बा नाहीं, घरे में लुकी लगा चालू हो गई कर। चला ठीक है बाबू, हम बैग यहीं धइए थे, हम जाते ही मार्केट, ओकर बाद, कहाँ गो छोटकवा? कतौ गो है उ? तो उनका ए प्यारे, सुनो। क्या हुआ? ये बुढ़ा क्या बड़बड़ बड़बड़ कर रहा है कब से? अरे कुछ ना बाबू, हमरो इसे थोड़ा ठड़की है, जानते हो? तू यहीं रहा, हम अपने छोटकना भाई को भेज दे, तोहरे भी दे जाते मार्केट से सामान ले आओ, टिकिया, पकौड़ी, चाउमीन साउमीन, जौन मतलब खात हो, बर्गर बर्गर ना। हाँ, जाते हम लेके आओ। लेकिन जल्दी आना, क्योंकि ये बुढ़े के देखो कैसे घूर रहा है, देखो मुझे। नहीं, नहीं, वो कुछ नहीं करेंगे, मैं अपने छोटे भाई को अभी भेज रहा हूँ, बाहर ही होगा। हाँ, तुम्हारा मतलब ख्याल रखेगा वो। हाँ, जाओ प्यार, जल्दी आना, बता दे रही हूँ। ठीक है, आप यहाँ पर, हम आ रहा हूँ। कहाँ गए रे नलकवा? लिया जमे अंग्रेजी भौजी के, लइया कुछ खियाओ पियाओ। का बा बाबू? लाई जिनका कुछ ठुसावा। पा लागी भाभी। ये कौन है? तोहार देवर हन। हम जाते भाग। छोटू। हाँ भाभी। ये बताओ, ये बुढ़ा क्यों बड़बड़ कर रहा था इतनी देर से? बुढ़ा ना है। मुझे ही देख के बड़बड़ कर रहा था ये। असिल बात भाभी श्री, ओ असिल बात गाँव के हन, बाबू हन, अब पहनउआ देख के। कहीं ले चलो छाँव में, जहाँ ऑटोमेटिक एसी चल रही है, क्योंकि मुझे बहुत धूप लग रही है। Automatic AC? हाँ। आवे, आवे, चले, हम आपको दिखावत है। हाँ, चलो। चले, चले भाभी, आवे, आवे भाभी, आवे। एकदम फ्री एसी, फ्री कूलर है, खुले स्थान पे एकदम फ्री एसी, फ्री कूलर। देखा एकदम कितना मस्त हवा चलत बा। अच्छा, यही है ऑटोमेटिक एसी? हाँ, हाँ, ऑटोमेटिक एसी है। वहाँ कहाँ हवा लागत, देखा? पता नहीं कहाँ लेके चले आया है वो मुझे। अभी आवे, बैठे, बैठे। छोटू। हाँ, हाँ, बताओ भाभी। वाटर। वाटर? सुनो तो पहले, वाटर। हाँ, हाँ, रुका, रुका। गला सूख रहा, वाटर, वाटर चाहिए। हाँ, हाँ, हाँ। भाभी, लइ आओ तो व्यवस्था करते हैं। वाटर बोले तो, वाटर बोले तो, ओ, विदेशी भाभी हैं, क्वार्टर। अब्बा, अब्बा। क्वार्टर? अच्छा, क्वार्टर व्यवस्था करता ही। कहाँ अंग्रेजी दारू मिले? कौन कौन पिए थे दारू? दारू क्या होता है? का? अच्छा, देसी थर्रा। कहाँ आके मैं फंस गई? वाटर, वाटर, गला सूख रहा है मेरा, वाटर, वाटर। अरे वही त हमहू कहत ही क्वार्टर, क्वार्टर मतलब देसी थर्रा ना। सर दुख रहा है इन लोग की बातों से, मैं कहाँ आके फंस गई, प्यारे मुझे फंसा दिया, वो भी नहीं आ रहा, पता नहीं कहाँ चला गया। छोटू, वाटर चाहिए, वाटर, गला सूख रहा है, वाटर लाओ ना। कुछ समझ ना आई आवत बा, कैसे ही पूछी। ला दा ससुर नाती, मांगत ही टोटल, इनका पियावा टोटल, गजेड़ी भंगेड़ी लइया के बांध दे बाटेन। क्या बोल रहे हैं दादाजी? हाँ? वाटर लाओ ना, गला सूख रहा है मेरा। तो मंगावत ही। कहाँ से लाई आई सिगरेट बीड़ी? पता ना, सिगरेट बीड़ी बाबू कहत हैं। उहे तो कहत ही टोटल लइ जाओ, टोटल। अरे, हमसे ज्यादा बाबू पढ़े लिखे हैं, हमहिन कमजोर है। कौन सिगरेट पिया तू? इंग्लिश वाला कि देसी वाला? टोटल, टोटल कब्बे से चल रहा तो बो, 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 बो कह के हमार पूरा सर पकाई नहीं है बाटू। इनका दा लइ जाए टोटल पियाई। ले जा ससुर नाती, ले जाओ टोटल, इनका पियावे। आज टोटल पियावे, बिहान दारू पियावे, बिहान ओकरे बाद 70 वाली ले कुल पियावे इनका। ये बुढ़ा पता नहीं क्या बड़बड़ बड़बड़ मेरे कपार पे कर रहा है। ये प्यारे पता नहीं कहाँ चले गए, मुझे फंसा के इन लोग के बीच में, गंवारों के। सब बात छोड़ो, छोटू इधर आओ। हाँ मैम, वो बोले भाभी। हमें बाथरूम जाना, मुझे फ्रेश होना है। अच्छा, रुके, रुके। क्या बताई, प्रेस कहाँ बा? आई बात, ई का है? बासे के रूम? Bathroom, bathroom. ओ, बासे के रूम। बासे के रूम तो बट लगत बा दरवाजा। ठीक है, रूम चलिए। हाय my God, कहाँ आके मैं फंस गई इन गंवारों के बीच में। मुझे बाथरूम जाना, मुझे फ्रेश होना है। इनका प्रेस वाली मशीन लइया बा, इनका पकड़ प्रेस करा। यहाँ। का बाबू? ससुर के नाती इनका लज कपड़ा प्रेस करा है। जाता है, आज कपड़ा प्रेस करा है और बिहान इनका कपड़ा धोवा है। क्या बताऊं, मैं इन गंवारों के बीच में आके फंस गई। मैं क्या करूं, क्या ना करूं। छोटू, इधर आओ। हाँ, ये बताओ, यहाँ पर टॉयलेट है कि नहीं? अच्छा, toilet, to late, to late. ओ, मतलब हम लेटी। हाँ, हाँ भाभी, हाँ भाभी, अब्बई, अब्बई। क्या बताई, ये जमाना है, ये लेटा ऊपर तो भाभी पता ना क्या। लेट जाता है। इनको क्या मैं बोले, टॉयलेट के लिए, ये जाके वहाँ पर लेट गया। मैं क्या बताऊँ? ये क्या कर रहे हो तुम? मैं टॉयलेट पूछी थी ना तुमसे, और तुम आके बिस्तर पे लेट गए। अरे तो भाभी, तुहिन तो कहू जवन है कि तू लेटा, तो हम लेट गए खटिया, का करी, अब तोहरे कहत करत ही, आवा लेट गए। इसका ये छोटा भाई परेशान करके। ए, काली काली गाय की ले। तो ज्यादा बोलना मत, नहीं मैं तेरी पकड़ी उकड़ी खा लूंगी। काली काली लवंडी आई, हमारे बेटवा ठेलबू ना, ये लठिया ला मारब, भागिन जाबू। सब यहाँ गंवार हैं, मैं यहाँ नहीं रहूंगी, मैं चली जाऊंगी अपने घर। अरे मैं तू जा, तू का क्या बोला है सर? अरे बाबू, ये नहीं तो कहीं तू, माने तू लेट, अब हम लेट गए खटिया में, कहाँ करी? बात तो सही है। आने दो प्यारे को, आने दो प्यारे को, मैं अभी बताती हूँ। क्या बताऊं, इन गंवारों के बीच में आके फंस गई मैं, ऐसे ही मारूंगी तुमको।